तो बड़की जिज्जी कुल इंतजाम होई गए, चढ़ावा कुल चढ़ गवा, अब तू आपन भजन चालू करो। देखो ललका, अइसन है ना, काल मनई जादे देखात रहे और पैसा कम देखात रहा, चढ़ावो भी कम रहा। अइसन तो नाहीं है कहूँ तू धई लियत हो? हाय मोरी मैया, जाओ बड़की जिज्जी, रामो राम बताइत है ना, हम यक्कौ ठू नाहीं अपने मन से लियाइत है, जवन तू हिस्सा लगाए के दे देथू, उहे ले लीत है जिज्जी। बड़की अम्मा, ई बताओ, हमें तो चार ठो केरा मिल जात है, दो ठो लड्डू मिल जात है और 10 ठो रुपया मिल जात है। हमार खाली इतने रही, बढ़ी बढ़ी नहीं का हमार कुछ तनख्वाह वनख्वाह? बढ़ी बच्चा, बढ़ी, बढ़ी, मेहनत करो, बढ़ी। अरे बड़की अम्मा, कवन मेर बढ़ी? पूरे गांव गांव, घर घर जाए के हम जनाए न, तरैनी, मझौवा, रसूलपुर, खिदरापुर, अल्लीपुर, यार बभनान बनान तक के जनाए आए न, सादुल्ला नगर, मस्किनवा, चौतरफा हम जनाए के आए न, भड़रिया तक के। और जाने, और इतने नहीं, व्हाट्सएप ग्रुप, फेसबुक ग्रुप, सब पर हम डाल देना कि एक 10 लोग के फॉरवर्ड करो, ठीक है, तहार सब मनोकामना पूरा होई। और अब कौन मेर हम करी, बताओ ये? और एतने नाहीं, ओकरे आगे लगाई दियन है, ठीक है, कि जेकर फॉरवर्ड नाहीं करी, पढ़े के बाद तेकर अनभल हो जाई। नहीं, नहीं, ई बताओ, प्रचार तो जम के भा है, लेकिन पैसवा कुछ देखात नाहीं है ना, उतना चढ़ावे चढ़त है, इतना कुल तो हम ही खुद चढ़वाई थे लाई कहिया। बड़की जिज्जी, हमार कहा मानो, पहिले कहो चढ़ावा चढ़वाई लिया करी, तब तोरे लगे भेजा करी, नहीं तो मनई ढेर रहे, हमें जान भीड़ के फायदा उठाई के कुछ लोग खसक गए, चढ़ाई नहीं। कहो भैया, आप सब तो जनते होबो, मेहरारून का बस चले ना तो 30 दिन में 40 दिन बरत रहि आए। और बरत रहत ही तो कतना बुरा लागत है, का तोरे सब जानत होबो। और इनके ही देखो, हमरे तो आई हैं आसन लगाए के बैठ गई हैं यार। अब हमार बताओ ले, हमार मनोस्थिति का होई? अरे महाराज, ये असनवे गलहड़ के रहबो कि घरा के कुछ कमो हुए खाए? नालायक, दुष्ट प्राणी, तुच्छ आदमी, तुमको अपना भलाई दिख रहा है? अरे हम बाबा हैं बाबा, हमको पूरी जनता का भलाई दिख रहा है। बाबा छोड़ो, इनके बात पे ना जाओ, छोट आदमी का छोटे सोच होत ही। अरे सारे तो बहुत बड़ा होइ गए रे, बड़ा आदमी होइ गए, उससे उन्हें चमचागिरी करे कह दिया हर बार। बड़ा आदमी है होइ गए, हम छोट होइ गए नहीं। आ देवी जी कहते तुच्छ प्राणी, हम तुच्छ प्राणी होइ गए, निरहू तुच्छ प्राणी होइ गए। अच्छा बच्चा, रास्ता छोड़ो, आसन ग्रहण करो, भक्तों के आने का समय हो गया। हे भगवान, ई कौने कौने आफत में डार दीन करत हो भाई? एक से निपटित नाहीं, दूसर आई जात है। आय, अब ई कहाँ से? अबहीं तक तो निक बेकार कुछ कई देत नहीं घर के काम, साला सुबेरे से उठ के राती तक हमहीं कुल करी, कतना जांगर दे दिए हो मैं। अरे बड़े जने, अपना तो कुछ कमाए धमाए पौते नाहीं है। बड़की जीजी जो कुछ करे धरे लागी, घर में चार पैसा आवे लाग, तो हे खलबली मची गए। ऐसा ही मर्दन के जाति मेहरारू आगे बढ़ी नाहीं पौती। अच्छा ठीक है, बैठी थे, आज हम वहीं बैठे दिन भर, देखी का हुआ था। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। बाबा की जय हो। जय हो, जय हो। कहो गपोली, कैसे आयो? बाबा, बड़ी समस्या है। मेहरारू रामदेव तनिकहु कहा नाहीं मानत ही। ओका कही थे पूरब चल तो पच्छू जात ही, जब कहा पच्छू तो पूरब जात ही, जवन कही थे तवन उल्टे ही करत ही। हाँ, हाँ, तो एमा कौन बड़ी बात है भाई? बहुत बढ़िया समाधान हम तुका बताई थे बाबा के जरिए। हाँ बाबा, कुछ बताई देते तो बहुत ही भला हो जात। अरे भाई, जब तोहरे कहे के उल्टा सब करत ही उ, तो तू उल्टा कहो, सब सीधा करे लागी उ। यार, धान के बैठौरी आवत है, तू कह दियो, स्पष्ट मना करी थे तुहे, तू धान बैठावे ना जायो, पहुँच जाई धान बैठावे। तू कह दियो, सबसे पहले खेत में ना पहुँचो, वो पहुँच जाई। ई तो बढ़िया जुगाड़ बतायो बाबा। अब हम आज सुबह में से शुरू हो जाब कि देखियो हमार गोड़ ना छू, गोड़ ना भीजू, नहीं हाथ तोड़ देब तोहार। बाबा की जय हो। बच्चा, ऐसे जय बोलाए काम नाहीं चली। वह दे ललका बैठी बाटी, उनसे पूछ लियो, जौन कहे तौन चढ़ावा चढ़ाई दियो। अभी मतलब चढ़ावा चढ़ाई बहुत जरूरी है। देखत हो भैया, का बताई, मना कहा थे पकड़ के मोछू के मोछिया झनझनाए के उखाड़ देई। हाँ, यहाँ बैठी है मानो सतियारे। अरे बाबा जी, कुछ कहा जात है? कहा ई जात है बच्चा कि जब तू पैलगी करबो तबे तो केहू तुहे का आशीर्वाद देई, कि जब तू पैलगी न करबो तबे तुहे केहू आशीर्वाद दे दी। तो कहा ई मतलब ई है कि जब कुछ चढ़ाइबो बजइबो तबे तो तार भला होई। अगर कुछ पावे का है तो कुछ देख सीखो बच्चा, और बाकी जाओ ललका से पूछो। हाँ बाबा, समझ गए, लेकिन नगद नाई है तो फोन पे चली? यहाँ हर सुविधा उपलब्ध है, फोन पे, पेटीएम, बेटीएम, गूगल पे, सेटीएम कुल है। अरे बाप रे, हमार तो कभी सुविधा के नाउवे नहीं सुने रहे आज तक हम। अच्छा, हम जाई घर से दौड़ के एटीएम वाली है आई। देखियो बड़की जीजी, लागत है गए। लागत है गए, पहिले फोन पे पूछिस, ओकरे बाद कहत जाई एटीएम ले आई। अरे ललका काकी, इनके हम घरा जानित है, इनके घरा हम खोदि डारब। भैया, चीरो तो हमरे खून नाई, बताओ बड़की जिज्जी कहिया, कौने मेटुक का हम्मै बेवकूफ बनाई है। अरे उ तो हमार बेटवा रात में कलुआ हम्मै बतावे लायक सारा लीला। हाँ तो हमहू वही दखिनहा, आज चली तो देखो, ओ नौटंकी करब, ओ नौटंकी करब कि ना सब हैरान होइ गई तो कहि दिया है। राम रे राम, दादा रे दादा, बताओ ले हाल। बरम बाबा के नाव पहिया ये मोटका हथिया नन्ननऊ हमार सारा कोहड़ा खाई गई। ओहो, कोहड़ा तो खाबे की, आम फरा, साल का माल का चीज, ठीक है नहीं रहे नोखे का, वहू पर ये धावा बोले हैं। अब इनका ये चलती चली, बताओ ले हाल। आज तो हम चल के दिखाई दी थे कि जिज्जी हो, तू ही नाई करे जानत हो, काला छला हमरहू आवत है। जय हो बरम बाबा, जय हो। आओ दखिनहा आओ, ले आई हो आम, रख दो ललका के पास। और सुनो, ये ताजा ताजा आम लाया करो, ठीक है? ठीक है बरम बाबा, ठीक है। लेकिन एक बात है बाबा, कुछ कह तो नाई दियो है। पता नहीं कान का हमार मुड़वा नाचत, देहिया ही हमरे बस मा ना, ऐसे गरगर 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 कांपत है। बच्चा, बासी भात खाई होगी तू। ही, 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 का करे देख रही है? चल बैठ, चल, मुँह बैठ, बैठ। दखिनहा, कौन दखिनहा? हम बड़कनवा पर के बरम होया। अरे बड़की अम्मा, अरे बप्पा बचा लिया हो, अरे बप्पा। चुप सारे, हम का बचाई ली? जा बाबा से कहो, बाबा बचावे। वो बाबा, वो बाबा, पिपरवा पर के बाबा, तो बरगदवा पर के बाबा, साला हम बाबा के बटुअर होई गए है। तोहरे से जानो, हम तो चलेन घरे। अरे महाराज, यह कैसे आई गयो तू? सुन, इतने नहीं, जितना दखिनहिया के लिए कुल वापस कर, वापस कर मोटकी, वापस कर। अरे हम का लिहन है महाराज, हम तो कुछ नहीं लिहन है। महाराज घोड़ा कमजोर है, कमजोर है महाराज, तनी थम के आयो। अरे हे ललकी, चुप, ते चुप, एकदम से चुप। हाय रे मोरी मैया, भवनिया परे जाए दादा, तनिक भरक लालच में हम झूठे बाझ गए न रे मैया, अब हम चलेन अपने घरे भाग गए। ए ललकी, ए, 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 बैठ, बैठ अपने जगह बैठ, उठे ना। ए ललका, हे यहीं बैठो, जायु ना यहाँ से। आई भवनिया परे जाए दादा, एक जनी कहाँ जाओ, एक जनी कहाँ रहो, हम का करी, हम नाहक बाझ गए ना रे बापा। अरे मैया। बाबा, ये बताओ, यहाँ तू कैसे आई गयो? हमरे साला समझ में नहीं आवत है। यहाँ से नजदीक बरगदवा है, हम बरगदवा वाले बाबा है, हम बरगदवा वाले बाबा है। जौन चढ़ावा चढ़ा है, कुल हम्मे दियो। ये हमारा एरिया है, हमारा है, हमारा है, हमारा है, हमारा है। इस एरिया में कोई आसन नहीं लगा सकता है। भाग यहाँ से। का बताई भैया, ये हमें ललकी भतरे काटी बजाए देस रे दादा। हम कहत रहेन आसन वासन न लगाई, लेकिन काहे भतरे काटी लगाओ, लगाओ जिज्जी, हम जिम्मेदार है। रुपया के रुपया कमावा जाई, बाकी और कुल धन दौलत कमावा जाई रे दादा। कपड़ा लत्ता कमावा जाई, जेवर गहना, खान पियन, फल फ्रूट खुलाई। अब तो हम बहुत बुरे में बाझ गए, अपने भतरे काटी भाग जाई अपना, हमें कुल भरे पड़ी। देखो बड़की जिज्जी, अब हम चलन यहाँ से, हम अपने जियरा के बहुत ज्यादा मोह बाटे। अरे हाँ, भतरा काटी है। अरे भैया, अब झिनकू बप्पा, अरे झिनकू बप्पा। चला गए तोर चेला लोग, चला गए, चला गए चेला लोग। सुनो दखिनहा सुनो, अब यहाँ केहू है नाई, और तू हमार असलियत जान गयो, हमहू तहार जान गए हैं। तो अब दोनों जनी मिलके चलो कमावा जाए, और जौन कमानी तौने में आधा हिस्सा ले लियो, और का कह सकी थे भाई? अरे जिज्जी, हम्मे ये सबसे ज्यादा खुशी है कि कम से कम हमार अमवा तो बची जाई, नहीं तो तू खाई कार कई डरती हो। भतरा काटो नहीं करे, हमहू डराई गए रहन दे। लेकिन जिज्जी बताओ, तू कैसे जान गयू भला कि हम नखरा किए हई? कैसे जान गए? कलुआ बतावत रहा, जानियो। अरे बाप रे बाप, दहिजरा क पुतवा दुइनो लंगिया मिला रहत है। हो हमसे जाके बताइस, ओकरे बाद आई जीजू से बताइस कि बिहान मम्मी ऐसे करिहैं। हाँ तब और का? ऐसा है ना जीजी, तनिका तूसे ठिकात है, तहार देहिया ओहिया बाटा, हैवी बॉडी, तो ना हुआ गद्दिया तू ही संभाले रहो, का करे हमरे बरगदवा वाला आवे। अरे ठीक है, दखिनहा कलुआ तो वैसे पावत रहा, अब तू लइ जायू। भैया देखत हो दोनों जनी के प्लानिंग पब्लिक का लूटे का। ऐसे होइ रहा है आजकल, अधिकतर ऐसे हैं, जान लियो। सब होशियार रहो, आपन अकिल इस्तेमाल कीन करो। बाबा सही भी हैं, अच्छे अच्छे साधु भी हैं, भारत देश में कमी नाई है, पहुँचे पहुँचे लोग हैं, देवी देवता भी हैं, लेकिन ओकरे पीछे बहुत जने ऐसो हैं जे खाली पब्लिक का चूतिया बनावे खातिर बाबा बन जात हैं, साधु बन जात हैं, देवी देवता के नाटक करे लागत हैं। और आप सब बाझ जात हो जैसे ये सब बझाए रही हैं। तो भैया, ये आप सबका होशियारे करे के मारे बनावा गा है एपिसोड, ऐसे होशियार रहो और देखा करो वैसे आगे काव काव होत है वहीं। और हाँ, हमार ब्लॉग चैनल भी आई है, डीएन चौधरी ब्लॉग चैनल, जौने में हमहू हई, दिव्या जी हैं, मतलब निरहू, बड़की जिज्जी, ललका, मोटका सब हैं असलियत में देखो, ठीक है। तो ब्लॉगो चैनल पे जाके भैया सब्सक्राइब कर लो, देखा करो, आपका पता चला करी कि कैसे का बन रहा है, सब कहाँ टहल घूम रहा है, तो आप जरूर देखियो।